अरे, तोहरे खातिर तो सब कुछ हाजिर है, जान हाजिर है। अच्छा। भोसड़ी के, उसके खातिर जान हाजिर है, हमरे खातिर का हाजिर है? अरे भैया, बड़का भैया, ई का करता है? न रही आज से मोबाइल, न रहेगा फोन। अरे भैया, तू 20,000 के हमारा मोबाइल फोड़ डाया। हमरे जानू क फोन आए रहन। अच्छा। घरे अम्मी पापा रहन, बतलाए नहीं पाए। हम बगिया में आइ गए, कम से कम ये बैठ के आराम से बतलाब तो। हेलो, हाँ जानू, ठीक बा। नाही, तोहसे बतलाए के चक्कर में चला आए हम बगिया में। नाही, खाना वाना सब खाए हुए है कि, तो खाओ हो कि नाही? गाँव वाले बताएन है कि ई बगिया में तब गवा। और बतावा, का हाल बा? पता नहीं कहाँ गवा। ठीक बा। बतावा, हम परदेस से आए 6 महीना बाद। बगिया में आई ही, बैठा ही। हमार दोस्त रहा, पता नहीं कहाँ घूमत है यार। नाही, सब सही है। पूरा बगिया छान मारे। नाही, घरे अम्मी हरिन रही, नहीं बरे घरे नाही बतलाने। अच्छा। नाही, खाना उना खाए रहे, लेकिन मम्मी हरिन रही, नहीं बरे हुआँ फोन नाही उठाए, हम कहे चलते बगिया में फोन लगाउब। अरे, तोहरे खातिर तो सब कुछ हाजिर है, जान हाजिर है। अबे साले। भोसड़ी के, उसके खातिर जान हाजिर है, हमरे खातिर का हाजिर है? अरे भैया, बड़का भैया, ई का करता है? न रही आज से मोबाइल, न रहेगा फोन। अरे भैया, तू 20,000 के हमारा मोबाइल फोड़ डाया। 20 साल के दोस्ती हमार तोड़ दिया। 4 महीना बरे परदेस का गए, हमार एक्को दाईं फोन उठाया? अरे हम कहे तू परदेस में कमात हो, का बड़का भैया के हम परेशान करी? बस यही कोने तरे लुक के, हाँ सोना, हाँ बाबू, हाँ डार्लिंग। अबे, 20 साल का मित्रता है, 20 साल की दोस्ती है कि नहीं? हाँ भैया, रहा नहीं। एक समय रही, एक चाय लेत रहे, दुनो जने आधा आधा पियत रहे। पियत रहे भैया। एक सिगरेट लेत रहे तो आधा आधा दुनो जने पियत रहे। पियत रहे। लेकिन ई जब से सोना बाबू आइ गइन, तब से दोस्त के भूल गया। अरे हम कहे भैया, तू कमाई गया, कमाई के ऊपर 4 महीने बाद खुदे मिलबा। यही हम देखे चाहत रहे, यही हम देखे चाहत रहे कि दोस्ती तू कितनी पक्की रखे चाहत है। अरे भैया, गलती होइ गई हमसे। हमरे दोस्ती के भूल गया, आधी रात की फोन करत रहा। करत रहे भैया। 10 रुपया चाही, हमका गाड़ी लिया के दे दे, ई गाड़ी लिया के दे देत रहे। देत रहे भैया, देत रहे। लेकिन बाबू सोना के चक्कर में 20 साल की दोस्ती तोड़ दिया। विवेक। हाँ, बताओ भैया। देखत हौ इनहन का? देखत तो ही। इनहन के इतनी दोस्ती पक्की है सारेन का, गुड़ चिउटा भर रहत हिन। कि आई कमाई के परदेस से, जाई 4-6 महीना, 10 महीना कमाई ले, हुआँ से आई त एकर रात भे छनाई घोटाई। हाँ, ना एकर जीव ओकरे बिना लागत है, ना ओकर जीव एकरे बिना लागत है। अच्छा। देख ला सारे, देखा कितना चिपक के बतियाता है। देखा कितनी गहरी दोस्ती है। दोस्ती नहीं, घंटा। काहे यार? दोनों में झगड़ा भा है। झगड़ा नहीं, तोका कैसे मालूम? अरे, अबहीं लगे चल, तोका दिखाई थी हम। अगर सुन ला विवेक, मौका अच्छा बा, अगर झगड़ा भा होई, तो समझा आगी जला दिया, खरडाई दिया। अबे साले। इंसान की दोस्ती टूट जाए एकदम से। बिल्कुल, बिल्कुल। चल देखा का बतियात हैं, चला समझा देखा, लगे खड़ा हो। हाँ। जब जब फोन लगाए, हमार फोन कब उठाया है? अरे बड़का भैया, हम कहे तू काम करत होबा, पैसा कमाई का घरे भेजबा, भौजी अरन के ख्याल रखबा, यही बरे फोन नहीं उठावत रहे। अरे यार, दोस्ती है हमार तोहार, समझता? दोस्ती बहुत अच्छी तरह से निभावे के पड़ा था। का रमेश? और भैया जय राम। जय राम, जय राम। कब आया परदेस से? हम कहे आए भैया, आज 2-3 दिन होइ गया। हाँ। ये हमार दोस्त है, ये जनता ही है। हाँ, हाँ, हाँ। एका जब जब फोन लगाई थी, फोने नहीं उठावत। अरे यार, बिजी रहत होई, घरे काम धाम रहत होई। अरे बड़का भैया, हमारे मतलब एक लड़की से चक्कर चलत बा। अच्छा, तोहार? हाँ, हमार। हाँ। तो हम वही बतलात रहे। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। तो ए बड़का भैया आएन, हमार पकड़ मोबाइल फोड़ डाएन। ई तो बहुत गलत करे हो। अरे यार भैया, हमार 20 साल के दोस्ती है, आज 20 दिन से लड़की के चक्कर चलत है। ये बताओ, 20 साल भैया, सही है। अरे सही यार, काहे सही है विवेक? सुना पहले, अगर फोन से बतियात रहा ना, बतियात रहा, बतियाए के बाद अगर तोहसी ना बोलत, तोहसी ना मिलत, तब तो ओकर गलती रही है। 6 महीना हम परदेस रहे, हमार फोन ये बंदा उठउबे नहीं करते। अरे यार, तू हो तो जानबूझ के ना उठावत रहा कि का परेशान करी। लड़की से, हाँ सोना, सही कहा था। हाँ डार्लिंग। लड़की के चक्कर में तो दोस्ती तोड़े चाहत रहा। हाँ भैया, वही तो। अरे यार, काहे फिर हुआ तू बाप झगड़ा लगा ना, तू नहीं समझता, लड़की के चक्कर में दोस्ती तोड़े चाहता 20 साल। अरे यार भैया। सुना पहले यार, ये दोनों मिलक बीच में झगड़ा जी लगवावा। देखा। देखा था, हम समझावत है, कहा था झगड़ा ना लगवावा। बात ऐसी है भैया, सुना, आज के जमाना बदल गया है, लोगन लव मैरिज शादी करता है। अगर मान लो ओकर विचार होई, बतियात बा, शादी बियाह के बात करत रहा होई, तो तोहका मोबाइल थोड़ो फोड़े चाहिए यार। अरे तो शादी बियाह के चक्कर में 6 महीने के, 20 साल के दोस्ती तोड़ देंगे। अरे यार, इनकरे 20 साल दोस्ती के चक्कर में हम अरे यार, इनका लोग 20 साल के दोस्ती जरूरी है तो सुना पहले विवेक, बचपन के दोस्ती बा, ये दोनों मिला लंगोटिया यार हैं, थोड़ी थोड़ी बात में ना। हाँ भैया, सही अटै। सही है ना? हम सब बचपन की दोस्ती है, लंगोटिया यार, एक साथ खाए, एक साथ बैठा है, उठा है, सोवा है। हाँ, तो थोड़ी थोड़ी बात में मोबाइल तोहका थोड़ी फोड़ दे लेकिन फिर प्यार के चक्कर में 20 साल के दोस्ती टूटे चाहत है। अरे वो थोड़े में तोड़ दे यार, दोस्ती तोड़बा का? ए रमेश, नहीं हो। सबका चक्कर छोड़ा, समझा था? हमार तोहार दोस्ती रही तो बहुत प्यार आई, प्यार समझा? भाड़ में भैया, अब हम तू दोस्त है, तू रहबा तो बीसन प्यार ऐसने मिली। बिल्कुल सही। अब हम तू चली घरे। बिल्कुल सही। हाँ। यही है दोस्ती। हाँ, सही है, हम दोनों दोस्त साथ रहेंगे। गाड़िया, गाड़ी लेके जा, गाड़ी लेके जा। चला यार, ठीक, अब चला जाए। फिर इसको दोस्त, एका दोस्त कहा थी रमेश, फिर हाँ भैया। दुनिया कुछ भी कहा है। भैया। हाँ विवेक, समझ गए मामला, हम समझ गए, घबरा जी। हथौड़ा आज मारा गवा ना, लोहा कम गरम रहा। नहीं सार एकदम चपटा हो जाता है। हाँ। हाँ, तो मैटर गड़बड़ है। मैटर मौका से तू बस देखत रहा, हमारे साथ दिया बस। इनका दोनों में लग दोस्ती ना तोड़ के दिखाई दिए ना, कुछ ना किए। एक दिन एक दूसरे के दोनों जान के दुश्मन बन जाइए। बस, बस, वही चाहबे करी। ठीक है ना, चला, आवा, अपनो लोग जाए दे।